तुम्हें बड़ी घमंड होइ गया अपने खूबसूरती में ना। कइ लियो घमंड, कइ लियो। तोका एक दिन हासिल कइके तब्बे रहब। ठीक है, तू बूढ़ा से हमरे वराहना दिया थी, बहुत काबिल है। ठीक है, जाओ तू अपने रास्ते। जाई? हाँ, जाओ। हाँ, तो जाई थे भाई। देख ली था तू कैसे पटाई लिया था। हे बहिनी। का हुआ ना? ये बताओ, तोर मर्दा एकदम से बेहया है का? का बेहया है? जब से आवा, जब से घरे एको टाइम रुकत नाहीं है, और जौने गली जाओ, जौने गली सुने के परत है, ताना बोली। होई गए? कौने चीज का ताना बोली? सबे कहते का कोनो काम धंधा नाहीं है, जब आवत जब यहीं रुका रहत है। कि भगाई दी घर से। नाही, भगाए ना दियो अम्मा, अब्बे कहूँ से यहाँ घूम टहर के। तो अब्बा हमसे कही था कि घरे चला जाओ। जब से तोहर शादी बियाह किहन, पहला चक्कर आवा रहा, हम बहुत खुशी रहन, लेकिन पहले चक्कर में कचुआए बहाए देत है हमें। अच्छा ठीक है अम्मा, अब्बे यहाँ कहूँ से घूम टहर के। हाँ। तो बतवाई थे उनसे और का। नहीं ना बतवाए पाओ बहनी, तो झोरा झंकड़ी उठाओ, तुम चली जाओ। हम ना जाबे, लेकिन उन्हें भेज देबे, ठीक है? हाँ, तो भेज दिहो। कहिया आई हैं? अरे, कहूँ घूमत होइहैं, अब्बे उते होइहैं। तो घुमाओ, तुम ऐसे ही हो, तुम ना कुछ बोलत ही हो। अब का बोली? लड़ी तो अब्बे तुहू कहबो कि कहबे लड़त ही, दिन भर लड़त ही, कुछ सही सलामत रहे कोई बहनी तो रहो, नहीं जाओ अपने घर का। तो मने हम काव किया का कुछ कही थन? गाँव भर में टहरावत ही हो। अच्छा ठीक है, अब कहूँ से आई है कहीं तो। हाँ, तो अब बतवाई था उनसे कि ना टहरे घूमे अगर रहे हुए तो। ए सरीवा हमरे आवत है। का हो साली जी, का बात है, बड़ा पसनियान हो। हम जानत रहन तुम मजाकवे करबो, हमसे मजाक उजाक ना करो जीजा, ठीक है? हम मजाक उजाक करे नाहीं जानित है। तो नाहीं जानत हो, हम सिखाई दी, कौन दिक्कत है भाई? अब इहे बतिया जाए दीदी से बताई दी तब। दीदी से का बताई दी? बताई दी अब। अरे सुनो। हम कही था कि हमसे मजाक उजाक ना करो, हम मजाक केहू से करते नाहीं ही। तू हमार साली, हम तोहार जीजा, तो भाई तो वो तो हमहू जानी थे कि तू जीजा हुओ। तो साली आधा घरवाली होत ही, तो एक काम करो, हमसे तो चलो आधा घर में हिस्सा दियो तू। आधा हिस्सा दी? हाँ। तो ले लियो। ले लिया। ले लियो, कौनो दिक्कत ना ठीक है। चलो हमरे नामे करो ही लागे। तेरे नामे? हाँ। अरे तो भाई पहले बात आगे कुछ बढ़ाई दियो तब ओकरे का मन बात आगे बढ़ी? अरे सब दिल के बात, दिल के बात। ज्यादा दिमाग ना लगाओ, नहीं दीदी से बताई देब जाए के तुरंत, का समझ ली हो। तू भाई काहे इतना जल्द? अच्छा ये बताओ, तू इतना पसनियान ही, कहाँ रही हो? हैं? कहाँ बताई दी, कहाँ रहे? गरन खेते, गर्मी है, देखन ना हो। मिले उले गई रहो कहीं? गुस्सा ना लगाओ जीजा, हाँ। तुम मारत ही हो। अब जीजा हो नहीं तो मार देबे करी। हमरे गाँव में कोनो बुआ बुआ करे रहत ही ना, मजाक करत ही ना तो झपियाई दीत है। हाँ तो मारा करो, मारा करो, ठीक है भाई। देखो हम जीजा होई तो हमार पूरा हक है तोहरे ऊपर। कौन हक है? मजाक उजाक करे हक ना है, ठीक है? अरे भाई सुनबो हमार बतिया। तो बताओ बतिया, हम सुनी ली, बताओ। हम जैसे ये कही थे। का कहा था? कि चलो साथे हमरे घूमो टहरो कौन। देखो पहला चक्कर जब से हमार बियाह भवा है हम ससुरार आयन। तो बलरामपुर चले के पड़ी और तुका बड़के होटल में लेके चलब। अरे तू और शॉपिंग वॉपिंग करावे के पड़ी। अरे भाई तू और कहूँ हट गयो पैसा के लिए ना तब बताइब तोहार हम। चलो चली था। बिल्कुल करब तब। कोई आवत तो ना, मोबाइल वोबाइल चलावत ही। वह लियो, वह लियो, अब मोबाइल के तुका कौन जरूरत है? तब भाई तुका हम कैसे बुलाइब कि चले? कहूँ हमार घर दूर बाटे? अब भाई पहुँची बस तोरे घर वाले हमें काट दिए बस। नाही, तुका चीन्हत तो जानत है ना हमरे घरे वाला। अरे अब पहला चक्कर आन है, अधवा गँवा तो नाहीं जानत। सब है तुका जानत है, गाँव भरे में टहरी डारो केउ जनते ही नाहीं है। तो नंबर देबो कि ना? नंबर वंबर कुछु नाहीं देबे, और चला जाओ, हमें जाए होई तो हम तोहरे घरे आई। आइबो? हाँ, आई। और दीदी से बतावे के ना पड़े हमें कोनो बात। नहीं भाई, नहीं, उनसे तो चिविर चिविर ज्यादा ना करो, लबर लबर जौन करे हो। ठीक है, और का जाओ तो आयो, हैं, लेकिन आयो। आई। आयो। और हमरे जैसे हमसे कह लियो मजाक, गाँव में और केहू से ना करो, नहीं लतियावे जाबो। अरे जतना सारी ही भाई, कुछ तो मना। जा, जाओ, मना तोहर बहुत कहात है। एहू लागत है कुछ मना है, लेकिन बोलत ना है कि। आहा, का यार, तू हरदम कमवा में हाथ भिड़े रहत। अपना घूमत हो गाँव भरे में यहाँ। अरे ससुरार आए हैं यार, कुछ तो इज्जत होबे करी हमार। बड़ा इज्जत होत है। कौन दिक्कत है? हमार इज्जत होते तब तुका तकलीफ होते भाई? तकलीफ नाहीं होत है। देखो राजा नहीं है। सुनो, सुनो, राजा नहीं है, तू बैठा हो। हाँ। अम्मा भगाई दी है अपने मोहरवा से। अब कोई कह दिए तब तू जनबो? भगाए देहें? हाँ। अरे हमार बूढ़ा हम्मे खूब मुहात ही, तुहीं देखे जरत हो। तहार बूढ़ा भाई हम्मे का बोले चुगली किहे रही तहरे बारे में यहाँ। तू अपने मन से कहते भाई, हमें विश्वास ना है ये बातें। अच्छा ठीक है, जहिया तहरे मुँह पर कह दिहे ना तब तुम्हें विश्वास होइ जाई। हे, बैठो तनी तब बताई। बैठो, बैठो बाबू। तोरे गाँव में तो बड़ी डेंजर डेंजर तोहार बहिन हो बा। हाँ, तो तुम्हें का करे के, चिप देखे? नाही, जैसे हम यही कहे थे कि ठीक ठाक कुल देखाती, हम सोचे थे कि नाते रिश्तेदारी में यहाँ बोक लड़कन को जौन हमरे कुल खाली हैं, शादी ब्याह करवाए दिए, इन्हों कुल वैसे खलिए घूमत हैं, उन्हों कुल खलिए घूमत हैं भाई। दोनों जन के सब साथ होइ जाए तब ठीक रही। अरे लड़को बुआ उआ का घूमत है कि का बोले तू अपन चक्कर चलइबे हो? अरे हम तोहरे सिवा बाकी कोई ताकत ना है। हाँ। गलत तो भाई ना सोचो। सुनो, एक बात इहो सुन लियो, घर छोड़ के कहूँ जाए ना है घूमे अब। ठीक है? काहे? कौनो दिक्कत होइ गई का? हाँ, अम्मा बोलत ही कि गाँव भरे में घूमत है, चाहे जो रहना दे दिया था तो हमें अच्छा नहीं लागत है। क्यों रहना दे दिया था भाई? हम कोई घरे कुछ गलत काम करबे नहीं किया ना। अब तहरे मुँह ना कोई कही, उनसे बतुआत है सभे, उन्हें कहत है कि ऐसे ऐसे करत है, ठीक है? अच्छा। हाँ। तो का मतलब घर तक शिकायत आवत है? हाँ, शिकायत आवत है तो हमसे लड़त रही। नहीं, कहूँ ना जाबे। हाँ, तो कहूँ जाओ ना, हम जान ना पाई। नहीं जाबे, कहूँ ना जाबे। अब ठीक है, जाओ वहाँ कुर्सी लेके बैठो, हम बाहर जाए थे, टाइम बहुत होइ गए। ठीक है, ठीक, बाहर। अम्मा कहाँ गई? गुस्सान रही ज्यादा? हाँ, गुस्सान तो रहबे कि ना, बरंदो में बैठी हूँ। अच्छा, चुप्पा बैठी रह, जो संझक बतवा, जब खाए के टाइम होई तब। ठीक है। समझाए देना, समझ में आवे तब तो बेकार है। काकी। का हो बहिनी? ऐसे जान रास्ता पर कि तुका देखन तो चले आए। हाँ, कहो। कही थी है कि अपने दामाद का समझाई लियो। का भवा? मजाक बहुत करत हैं। अरे बहिनी, तब सारी लागो मजाक कर ली तो का भा? नाही तो थोर बहुत मजाक करे के चाही, वो ढेरे करत है मजाक। हाँ। ठीक है, तब अइहें तो समझाए बाबू का। ऐसे कहा थी, समझावत ना। अरे बहिनी, तू रिसियाए जाते, तनी मजाक कर लेन तो का भवा? तनिक भर तो नाहीं करत हिन काकी, है तो बतिया, तनिक भर करतिन तो तुमसे वरहाना दिए ना। अरे सारी रात तब न मजाक किहिन ही। तो ऐसे मजाक करी हैं। तो हक होत है सारी के साथ मजाक करे। तो ई मेर नाय हक होत है कि एकदम चाहे जौन कहे रहा है। हाँ, चाहे उल्टा पुल्टा बोलत है का? हाँ। अच्छा ठीक है बहिनी, अइहें तो हम समझाए। हाँ तो समझाए दू सीध कायदे से, आज के बाद हमसे मजाक ना करी। ठीक है। हाँ, जानत हो कि गाँव कौनो लड़का कह देते तो मार वार दी था, वो जीजा हुआ न मार नाहीं पाई था। हाँ। ठीक है। ठीक है? ठीक। आओ भाई आओ, हमार तोहार साइत बढ़िया है। फिर तुम मिल गए हो अगवे दादा, जैसे सूंघत रहा थे कुकुरोन घत। पहले हो चश्मा लगाए के अब हीरो लागे लागे। हम भाई हीरो तो लगते हैं। ये बताओ साली जी, आज का हम कुछ आज ना बताए पाई। बात सुनबो भाई, आज कहाँ गई रहा? हम कहूँ आई जाए, तुमसे कौन मतलब है? तू पता नहीं कहाँ से मिल जात। मतलब है भाई, साली हमार जान लो, आधा जान। कहाँ गई रहा? का भी, का भी, का कहे है? अरे मतलब साली जैसे मजाक वाला सिस्टम है, वैसे कई बार मजाक किया। अबे काकी से बता का ना मिलो नहीं तो का? कैसे? काकी से। वह हमसे कही ना कि तू गलत काम करत हो तो उनसे हम बता देन साली, वह तनी भर मजाक किया ना, ढेर ना किया ना भाई, और तू वरहाना काहे दे दी जब हमसे कह रहा कि ना कहबे तब? तो काहे ना कही, काहे ना कही? गलत बात है भाई ना। तू छेड़ा था। हम कहाँ छेड़ी थे? अब की दीदी से बताई तो तोहार उहे गोड़वा था तूर दी है। छेड़क वका कहा थे कि हम तू का कनिया उठा लेके भाग जाई। तू उठाई पैबो हम्मे, कहाँ तू है वो? अरे तो तू अपने भाग चलो। अब दिमाग ना खराब करो जीजा बस। अच्छा जा बाद में मिला जाई ना, हम हो जाए तो थोड़े काम। ये का होत रे? ते कहाँ रहती सारी? तो लड़की छेड़त ही? अरे हाय तो दादा, वो जीजा हुआ। कौन जीजा? अरे उनका मंथरा काकी के दामाद हुआ है। अरे तो भाई जब सार मर जाबो, मंथरा काकी के दामाद। के हो भैया? अरे यही गाँव में रही थे हम। खदेरू भैया हुए हमरे। इन्हें हम कब्बो देखे ना। अरे तो ये तो हम बाहर तो का नहीं देखेन सारे, तो कहाँ रहती रे? हे, मंथरा काकी के दामाद हो, काहे घर चाहे जेके दामाद हो तो ये छेड़ी ऐसा है। अरे सब वही लंगिया उलट जाबो पे। कुछ छेड़त थोड़ी रहन भाई। तब का कर रहे? जैसे अब साली हुआ हम जीजा हो तो हाल चाल पूछत रहन, छेड़त का रहे? कुछ ना कहा, गाँव का दामाद हुआ, ठीक है? तोरे घर वाले तुमका बहुत बढ़ाए हैं, ठीक है? चलो, अब ओरहाना दी थे तोरे घरे। अरे, ऐसन कौनो बात ना है भैया, खाली मजाक किया ना मने, चला जाओ, चला हाल चाल पूछे ना। हाँ। ये बीच में बेवड़ ना पड़ती ना, नहीं अब तुमका हम चपलिया डारी। ये कहाँ बीच में बेवड़ पड़ती, चल। ये तो बहुत हरामी है सार हो। हाँ, रहत रहा सारे का आज तक हम ना देखेन हो। एका त भर निगाह में रखे के परी ना, हमसे मोट टाट है, साला बवाल कैली जुटते। ये काकी, का करत हो? है, कुल लकड़ी समकियावत रहन भैया। तू दमाद पाले ही अपने घरा में है कि छिनरा? दामाद है। दमाद हुए? हाँ। बच गए कहा, वो खुशबुआ बचाए ली सुन्हे ना, नहीं चप्पलवा निकाल के फटफटावे जात रहे। हम तो कही कि कोनो छिनरा हुए, सार लड़की ठीक है। बदतमीजी कर रहा। हे भैया, देखे में तनी चिंगड़ा लागत है, मेरवा के ना आए है। वही मेरवा खुअत ना ना, तो ओका रस्तवा में छेड़त ना। हे भैया, छेड़त बड़त ना है, सारी लागे तो मजाक कइ लेत है तनी मनी। सारी लागे मजाक कइ लिए, उनके घरे जाए मजाक करे। अब रस्ता चलत मजाक करिहे तो देखे वाले का कहिहे, गलते तो समझिहे। वो तो बतिया ठीक है। उन्हें समझाए बुझाए के उनके घरे कुरिया भेज दियो, और नहीं तो मारा जइहे तब समझ में आई। हे भैया, जे देखो जे हमरे दमदे कहत है। जब गलत तहार दमदा है तब केका कही जाई? गलत नाई है भैया, खाली देखे में तनी मेहरवा देखात है। तू का समझावत काहे नहीं हो? बहुत सही लड़का है। तू समझावत काहे नहीं हो? अच्छा। अच्छा, आई संझा घरे तो समझाई देबे। मने तू सोचत हो कि तहार बेइज्जती हुए? नहीं भैया, हम नहीं चाहित है कि हमार बेइज्जती हाँ, हुए। मने बना चुना इज्जत है, तोरे घर का केहू जान लियो कि कुछ कही नहीं पावा। तब भैया। तहार बिटिया रही जौने सदिया से भवा है। तब। ओका केहू कुछ नाई कही पावा, उ आवा है सार हियाँ आतंक मचाए है। अच्छा ठीक है, ज्यादा चिल्लाओ ना, आई घरे तो हम समझाई हम चिल्लाइत ना है, देखो काकी, हमार और तहार बहुत बढ़िया संबंध है। आए, आवाजाही बढ़िया है, तो कहे के मतलब उन्हें समझाई दियो, अपने घरे दुआरे चला जाए, और नाही तो छिछोरपन ना करें अपने ए भैया, उल्टा पुल्टा ना बोलो, छिछोरपन नाई करत हमार दामाद, ठीक है? अब कई लोग मने इतना सीधा साधा लड़का है, ऐसे उल्टा पुल्टा जेका देखो जे हमरे दमदे कहत है, बड़ी रीस लागत है। हाँ, दही पर तोनो समझाई। गौवा के शरीर में कहाँ चली गई ना देखात। हे भैया, का अम्मा? झोरा झंकड़ी उठाओ, निकलो यहाँ से। का हो अम्मा? यहाँ काम ना है तहार। भवा का हो? जब वही दिना तैका समझाए रहन, हाँ। तब काहे नहीं समझत है तै? का भवा अम्मा, बताइबो? खुशबू का कहिसी? आज तो कुछ नहीं कहन अम्मा। छेड़ा है। छेड़े ना है, हम बताई तोका अम्मा साफ साफ बात। जेका देखो जे ओहराना लेके आवत है। देखो साफ साफ बात तोका हम बताइत है। हाँ। वो वहाँ लंग से आवत रही, हम यहाँ लंग से जात रहन, तो हमसे कहेन जीजा कहाँ जात हो? तो हम कहेन कि जाइत है बगिया में, तब हवा बयार खाबे। ये तने हमार और उनके बात भवा है, एक ठो मोट मोट आदमी आइ गवा, वही में अब वो उल्टा सीधा बोले ला, कहत ही कि गौवा को उन्हें हम चिन्हते ना, देखबे ना किया ना। भैया घरे गिल्ला लेके तुमसे गए हैं, हम मघाए हाथ जोड़ी थे। और एक कान पकड़े थे, अपन झोरा झंकड़ी उठाओ भैया, जाओ अपने घर। अच्छा, अब गलती ना करबे अम्मा, ना करबे, कोई समझबे ना करब। तहर शिकायत आवत है, रोज डेली आवत है, तहर काम है ना हमरे घरे। अच्छा, अबहीं तक कुछ ना कहना है ना? देखो, दुइ चार दिन रह लियो, के जाने हम बहिरो देखे जाए, हम तो कुछ कहा था कि नहीं कहा था? बात सुनो हमार, आज के बाद हम गाँव को बोलबे ना करब, बोलबे ना करब, तब तो ना चेहरा पे लिखा है ना कि तो कुछ ना बोलबा। आज के बाद ना बोलब, तब तो रहना ना आई। नहीं, रोज रहना हम सुनी तो हम सुन सुन के ज्ञान है, घाय पेटवा गा है हमार भार, अब तू निकलो पतली गली से, निकलो धीरे से। अच्छा, एक बात बताओ अम्मा। हाँ। मोटका आदमी वहाँ हुए के? गाँव में खों खदेरू भैया हुआ। गाँव में खुआ? हरामी देखात है, सारा सनकी है, तनी भर में। हम तो तहिन लागत है, हमें दूसरा कहत है। नहीं, जैसे मैं नाजायज लड़त है अम्मा, हम नाजायज लड़ाई नहीं करे। नाजायज काम करत है, तब नाजायज अगला लड़त है आए के। अरे भाई, हमरे मेहरारू लड़के, हम काहे कोई छेड़े जाबे? तो गाँव में का करे पलहा लगावत है? अरे तनी भर चला जाए थे कि तनी भर नहीं से दिनों भर गायब रहत, दिनों भर गायब रहत हो। अब न जाबे अम्मा, ठीक है? ना, हमरे घरे काम ना, हमरे घरे काम ना है, दिमाग तो लगे बहुत खराब कर दिया है। चला जाओ चुप्पे यहाँ से सबे। बुढ़िया गुस्साए के लागत है कस के। एक आध दिन मामला शांत रखे के पड़ी, एक आध सारी पट जाती तब जाए तो कुछ ठीक रहा भाई, कि बतवावा करी त आए बगाहे काम चला करत। बहिनी, यहाँ आओ तो। पानी ले आई अम्मा? पानी ना लाओ, जहर लाके दे दियो, हमें खाई लियो, मर जाई। उल्टा काहे बोलत हो अम्मा? ई दामाद होई के हमें उतना कचुआवत है, जो कहूँ पूत होते तो मारिन डारत हमें। आखिर में बात का होई गए है, बतइबो? खदेरू भैया ओरहना लइके आए रहे हमरे लगे, मारे जात रहे। जब जान पाइन कि मतलब इनके दामाद हुए, तब नाहीं कुछ कहिन ही। निकल काहे? उनके बहिनी के हैं, खुशबू का छेड़त रहे। छेड़त रहे? हाँ, एक दाईं ना दुइ चार चक्कर छेड़िन ही। तो पहले काहे नहीं बताइन है? रोज ओरहना सुनी थे, रोज पूरा गाँव में है। आखिर गाँव भर में पलहा लगावत है, घर काहे नहीं रुकत? वही दिन तक समझाए न है, लेकिन ते मानत नहीं। अब कहाँ गए, घर ना आए हैं बहिन? कहूँ पलहा लगावत होई है। आ जाओ, उनका खैर ना है, हम बताए देत हैं। बहिनी, हाथ जोड़े तोहरे लोग जाओ हमरे घर से, घर खाली करो, काम ना है तोहर सबका। हमार गाय जियरा कचाए। अब इनका जात खात से हमहू ना रहे मिले, इतना ये कमीना है कि का बताई। ये नालायक, आज बताइत है ना। तुम्हें बड़ी घमंड हो गया अपने खूबसूरती में ना। कइ लियो घमंड, कइ लियो। तोका एक दिन हासिल कइके तब्बे रहब। ठीक है, तू बूढ़ा से हमरे वराहना दिया थी, बहुत काबिल है। ठीक है, जाओ तू अपने रास्ते। जाई? हाँ, जाओ। हाँ, तो जाइत है भाई। देख लीत है तू कैसे पटाई लिया था, देखित है। देख ना लीत है, हम चाहे तो आज, आज पटाई लिया, आज। रुको, रुको। लियो, पटाई लियो, पटाई लियो। भाग जाना तो आपके मुँह में मारा, अबे का समझ लिहो। अबहीं ताकत है, ताकत है ये। दिमाग खराब करे हैं तब से ये। बहिनी, कुछ बनाए डारो, संझा होइगा। आलू गोभी की सब्जी बनाई लो। हाँ, हाँ, बनाए डारो। ए आलू गोभी। का? वो अपना बनाई है और खाई है, ठीक है? उठो तो चलो घरे तो। हे भैया, का भा, काहे जात हौ? अब हम ना रुकबे तोहरे। अरे, दुइ चार दिन और रुक जाओ, तब चला जाए। अरे, 2 मिनट ना रुकबे हम, तू अपन कपड़ा उठा के लाओ यार। अरे, 10 रोज रुक जाओ तो फिर चला जाए। 10 ना, रोज के बाद तो छोड़ दे, 10 सेकंड ना रुकबे। ये काहे ना रुकबे? तुका कपड़ा उठावे के कि ना? बाद में यहाँ भेजवाए दे। ए ठीक है? बूढ़ा, आओ चली बाजारे तो। हम अपने घरे जाए। भैया जात है, ए, चलो, गर्मी ज्यादा होता, ठंडा पिवाए लाई। हम ठंडा ना पिए भैया, तोहार ठंडा तोका मुबारक होए। तू चलबो यार, कपड़ा वपड़ा लेबो उठाए के। कहाँ जात हो? हम जाए घरे अपने। वाह लियो, काकी कहा रही कि रहत हमरे के यहाँ, तुका कवन दिक्कत है? तो रहा भैया, हम कुछ कहे ना जाइत है यार। ना तो कहबो ना करबो भाई ना, हमें कौनो दिक्कत ना है, हम अपने मन से जाइत है घरे। अरे ना, कुछ कहा है? हमें के का कही यार, तू चलबो? ठीक है, चलो। रुको ना बहनी, 4 दिन तब जाया। का भाई भैया, का भाई? ठंडी ज्यादा होत है, चलो ठंडा पिवाए लाई। तोहार ठंडा तुम्हें मुबारक हो भैया, हम अपने घरे ठंडा पी लेबे। ठीक है? ये काहे इतना उतली है, ये जाए? पिछवा कुछ लाग है यहाँ पे, कुछ ना है, वो हम पेड़वा के सट के खड़ा रहन तो वो है सब लागत है कि जैसे कौनो चप्पल मारी, इसी चप्पल के निशान बना। अरे तू का खूब बिलगात है कि चप्पल से कौनो मारी से पेड़वा के लगा, वहीं खड़ा रहन, वो है कुल लाग गवा, भैंसिया रगड़े रही, ठीक है? तू चलबो यार, बस चलो। नहीं जान पाऊ काकी। का बा भैया? खुशबू इन्ने खूब चप्पली आई सी। हाँ, तब्बे हम कहन कि दुइ चार दिन रुको, नाहीं रुके रहे, भाग गया। घर कुरिया छोड़ के भाग गए, यही से ना गाँव भरे में ये इनके बेइज्जती होत है। तब भैया नाम कचड़ा कई दिहिस। अब जिंदगी में बुलायो ना का सारे। अब हमरे घर काम ना हिरके ना दिया, बस दिमाग खराब कई दिहिन ही।